अरे बहिनी दतुला, कहिया आयु हो? तोहरे अम्मा वही दिना मिली रही तो कही हमार बिटिया गई ससुरे अपने, सुनी तो तोहरे बाँट वाँट होत रहा। तोहके देखी थे, आई गयू एतने हाली। हरामजादी नियो नहीं कहाने भेद लइ लेली, आपन नाहीं देती। हाँ, चल पीरा भौजी, गए रहन, आई गए, बाँट वाँट होइ गए। इहे तो रही लगे हमरे लोग का लइके जाते रही दतुला। एतने मा देखी तो तू रही में भेटाई गयू। अरे दादा, जुगुर छल्ला बहिनी वाला केहू घरे जइहैं, ये अपन भौजाई लइके जात रही चौराहा वाले घर पे अपने। तो हम ही कहे ना, चलो ऐसे घूम परो, तनी भर देख ली के जाने, यही वरिया चल पीरा भौजी भेटाई जाए, तोनसे तनी काम है, बस तू रहिए मिल गयू। तू कन कहे रहिए मिल जालू, घरे कबो मिलबे नहीं करती हूँ। मिले से मतलब है बहिनी, चाहे घरे मिली चाहे राही मा। यह दूध खूब बढ़िया ही पुरन के घर पे अपने धरे रहन खौले का, कंडा वंडा भूसी उसी धई के। अब बढ़िया लाल का होई गा, मोट का मलाई परि गा बहिनी। अब लई जाई था नौकिया घर पे, जुअरन डार के दहियो जमैबे। अरे ददई, ललचवाई दी। हाँ भौजी, धिकलका तो नीक होता है, उ दहिया ही, कन कन ललका दूधवा धिकाई दो तो दहिया खूब बढ़िया होता है। उ पुरन के जमानो में अम्मा हमरे बहुत बनावत रही, अब तो उजरका दहिया खाए के मिलाला बिलारी का आँखें से। अब का करत ही अम्मा हमरे, साँझे का दूध खौलाई दी, वही में जोरन छोड़ दी, अब भिन्नही जैसे बिलारी का आँखी के ढड़हाना उज्जर उज्जर दही परोस देली। अरे तो का करे, अब के धिको तुको थको, चल पीरा भौजी, हमरे लोग खुदे नहीं पाई तब खाए के बाऊ ऐसे आकिट पाकिट के, या तो ऐसे जैसे उबाली के बस जोरनवा डार दियो। उजर के दहिया खाए के सबके अब बदा होत है। अब पहिले के चीजी के स्वादे का होसा होसा मरि जाए केहू को, चल पीरा भौजी, पहिले तो सगो मा स्वाद रहत रहा, निमोना उमोना बनाए उठत एतना स्वाद रहा, अब तो कौनो चीजिए में नहीं स्वाद उ मेर मिलत जौन बचपन में मिलत रहा। पहिले का देखो, जब छोट छोट हमरे लोग रही तो ई ब्रेडवा रेडो में खूब स्वाद रहे, अब तो ब्रेडो में नहीं स्वाद रहत। कुल सवादवा कानी कहाँ गायब होइगा, सही कहत हो बहिनी। ये हो दुमन वाली, नीक तो है गोल मटोला। जाओ चल पीरा भौजी, ये हुआ दुम्मन वाली। मने ऐसे कह दो, ये हुआ दुम्मन बहुत हो, ठीक है, ये हुआ दुम्मन वाली। अरे चलो, कौनो बात नहीं है, जौने कह दिया। बड़े दिन बाद देखानी। लागत है बहरे वहरे नाई निकरती कहो जुगुर छल्ला बहिनी तोरे भौजाई। ये तो खाली आने के भेद ले ली, आपन भेद ना देती। अरे का है, जब तब निकरा करे ली काम परे पर, बस फालतू का निकरा। अब हम ही है कहन चलो चौराहा वाले घर पर घुमा लाई तो आपन तैयार होइ गई। ये तू कहती नहीं जौने कमवा करती लेके जात रही चल पीरा भौजी की। हाँ, अब का रुकी बाटू बा, हमार देर हुआ था, मैं घर वर सफा होखा आपन। ए नाते होशियार के मारे भौजाई के लेके जाते ही कि आधा काम करवा ली हैं। हाँ तो है। कवन ऐसन बात हो बहिनी, हमरे लगा आवत रहो सब जनी? कहो दतुला बहिनी, कवन ऐसन बात हो? बताओ तनी दादा। ये कही था ना चल पीरा भौजी कि बाबू अपन खेतवा बेचत बाटू तो हमें दे दो, हमरे वहाँ बाँट चीट होई गया है तो वहाँ के बेच बिकिन दिया है और पैसवा बंकवा में जमा कर दिया बाटा, तो कहत रहे कि अपने चल पीरा भौजी से बातचीत करो, अगर बेचत बिकनत हो तो भौजी बहुत नीक है बाबू, आधा दियो। अब बहिनी, अब तो समझे के परी भतीजो से अपने हौसिल्लवा से। ऐसा ही था नहीं, हौसिल्लवा चला गया अपने माई दादा लगे, आई जात तब समझ लीत हौसिल्लवा से। अरे चल पीरा भौजी, नाव तोहरे है खेत बारी, और भतीजा का आजू से मालिक बनाए दिए बाटी, का भतीजवा से पूछबू? हौसिल्ला का मालिक बनाए बैठी ही, अपना जवन एडिशन लिया कोई सीजन तौन लियो दियो कहो बताओ। हाँ, अपन सही डिसीजन अपना लियो, ही लागस का भतीजक मालिक बनाए हो, सही बात कहत ही दीदी। जाओ चल पीरा भौजी, का अब ई काल का भतीजा का मालिक बनाए बाटी, उ अपन अपना जौन हुए तौन बताओ, तो सब अपने दुल्हा लगे फोन करी। अरे चल पीरा भौजी, आखिर हर बार केहू के दे देबू, गाँव गड़ी के बिटियन का दे देबू, नीक रही जानी। गाँव में बिटिया भरी रहे, कितना नीक लागत है। देखो अपना निवास फियू, यहीं रहत हियू, हम रहते हई चौराहा पहिया घर बनवाए लिहन, और हरदम दतुलो दीदी रहिए तो मजा आई। एक जने चौधरी बहिनी लाग हैं हो, दूसरे गाँव खो कहत हम दे दियो। तब भौजी तुहन कह दिया करा कि जब पूरा बेचब भैया तब लियो भैया, धोए बेची त हमरे गाँव के एक जनी लेबे हैं। बहिनी कहाँ मालूम रहा हमें कि तू लेबे हियो, पहले कब्बो ना कहू, आज अचक्के में कहत हियो। अरे तो चल पीरा भौजी, अबहीं अधवा बेचत हियो तो वका दियो दतुला का, ओकरे बाद में वहरिया फिर चौधरी का दियो जब बेचियो। एक तिहैया बेचब बहिनी, दुई तिहैया राखब। और जौन तीनों घरा है, वहमा मा से सोचित बाटी एक घरा हटाई दी और दुई घरा राखी। आज उसे कुछ कुल बेच बिकिन के बहिनी कुरमुन्नन नाई राखब हो, काहे से अपने नाई हमरे आगे लड़के बाले हैं, भतीजा का कुल धन दिया खाए, तो सेवा बर्दाश्त बढ़िया हुआ है। जाओ भौजी, धन क्यों बांध के लई गा है दादा। यही देखी तो मनई मरी जात है, कुल छोड़ के चला जात है। माया वाया ढेर ना जोड़ो, जानी दुई कौर खाओ और पहिनो, वही से मतलब राखो, और जिंदगी में कुछ बाय ना, एक दिन मरी जाए है। धनवन क्यों गठिया के ना लई गा है, तू तो और दतुला दीदी का दई दिया जाए हिस्सवा, वे रही है तो गाँव में चकल्लस रहियो, नाई कहूँ जाए के अपने ससुरे कहूँ चौराहा औराहा पे लइके बसी जइहे तो मजो नाई आई। नाही, नाही, मजा आई, आई, उन्हें दिया। अरे हमार चल पीरा भौजी, हम तो जानी दादा गाँव गड़ी के बात है, नाई देबू, सोचबू कि हो देखो हमरे धन का महारानी बन जइहे, लेकिन तू देवक का तू, अब तो तुम्हें 1 किलो लड्डू चढ़ाई, खियाई। अरे बहिनी, हम तो चाहित है बहिन बिटिया पाइ जाए गाँव का, अच्छा है। जुगुर छल्ला बहिनी, तुहूँ लिखइबे हो तो थोरेक लिखाइ लो, बेचब और हो अगवा चलि के। हम बाऊ नाई लिखा उखा पइबे, ये दुम्मन बहू चाहे हो लिखाइ ले, इनका मरद मास्टर हुआ। हम वैसे चौराहा बनवाइ लिए बाटी, मना काला बेच के जाई अपने ससुरे रही। अब जान लो दुइ तीन देवरान जेठानी है तो एक जनी है, दुइ जनी वहाँ, तो जानो नीक है ना, अकेला हुए तो नरक होइ जात बाऊ। तब कहाँ यह चौराहा औराहा घर लइके रह पाइत? अरे नाही बहिनी, चौराहा बस गहू तो नीक है, खन यहाँ आ जालू, खन वहाँ चली जालू, चकल्लस रहत है। तो हम निश्चिंत रही, कहो चल फिरा भौजी, तो अपने दुल्हा लगे फोन कइ दी, हमें बहुत खुशी हुआ था। हाँ, हाँ बहिनी, कहि दियो, कौनो है पैसा दे के लेबू कहूँ से तिये तो लेत नाई हो। लइ लियो, अपने लइ लियो, का करे खा, आगे जब बेचब तब चौधरी लीहैं, दुइ तिहैया टारब, एक तिहैया राखब। यसो तू लियो, आगे के बेचब तो चौधरी बाबू लइ लीहैं, ओकरे बाद में और रखबे बहिनी, पूरा नाई हटाई। अरे तो पूरा हटाई देबू तो मने हौसिल्लावा का करी, जौने गोदिया ले बेचारे का। वह कुल तो सोची था बहिनी। ए जुगुर छल्ला, अब चलो हो, निश्चिंत होइ गए ना, अब चलो हमहू चली चली तोरे चौराहा वाले घर पे, जौन करवाओ कोई करवा दे, बली बाहर से लौटत का 1 किलो लड्डू लइ लेबे, घर में बांट वांट देब सब काम। ये सोचत रहन कि के जाने चल फिरा भौजी, मना दिए बे हुआ, अब देवे कह दिए बाटी, तुमरे बड़ा खुशी होइ गया, तो सोची 1 किलो लड्डू ला खवा दी सबका। 1 किलो लड्डू मन के खाई के का करी बाऊ, 2 किलो लइ लियो। तू तो भली बजान पर बेचत ही, अच्छा चलो 2 किलो लइ लियो। जावा जाए, आप मूड़े पर धई के गरहुआते ही, अब फाइनल होइ गए बात। हाँ, वह हमहू कहे जात रहन, चलित है। अबहीं केहू से हल्ला गिद्दिर ना करत जायो, नहीं बहुत जने लाग हैं ही गौवा में, हम्मे दियो, हम्मे दियो खतवा। अपन करेजा नाई नोचइबा हल्ला कइ के, चुप्पे से ती दतुला बहिनी के लिख दिया। काहे से जानत हियो, अब सभे लाग जइहें, हम्मे चाही, हम्मे चाही, जनते हियो जे कंजूसी करा लेते ही बटुअर के जमीन लिखावा लें। ए चल फिरा भौजी बाऊ, हमरे कंजूसी उंजूसी नाई कह गए, हमरे वहाँ का धन बेच के लइ जात है यहाँ। अरे तो तुहें कहत ही कि गौवा मा सबका कहत ही कि कंजूसी कइके बचाए रहत ह तब बदिया में लिखावत हो, तू तो औरो कुल चीजिया अपने ऊपर लइ ले लियो। थोर थार बचाए रहा जाई, आगे चलि के हमहू लेब, अपने हस्बैंड से कहब। कुल बची, कुल बची, कुल बचा रही, घबराऊ ना, एक तिहैया बेचा जाई तो दो तिहैया राखब। चल फिरा भौजी, खुद नाई सोच पावती का बेची का राखी। एक दाई कहती दुई तिहैया बेचब, एक तिहैया राखब, एक दाई फिर कहती कि एक तिहैया बेचब, दुई तिहैया राखब। सही कहियो। अरे बहिनी, बाजी जाल करी था, वही में का करी। ये चल फिरा भौजी, अब बात बात पर एक बात और कह दी थी। अरे डोलचिया से बियाहवा करबू अपने हौसिल्ला का हो, बड़ी सुतार बिटिया बा, जान ले बड़ी इज्जतदार ही, घर ही रही जाली बेचारी, कहूँ बाहरे जाती नहीं हो, जो कहूँ देखो ई वसारा वसारा में ठाड़ी रहती हो, कौनो लड़की अगर डोलचिया को ताक दिया था तो जुरते घुर के घर में भाग जाइली। इतनी इज्जतदार बिटिया फिर पैबू वैबू नहीं, बहुत समझदारी बा, बाप महतारी के नाक पूँछ कुल का ख्याल राखे बा, करे को तो कई लियो। अरे बहिनी, हमरे मन का बात कह दिहु। उ बिटियावा सही कबूतरिया सही, हमें बड़ी नीक लागती बा, दूबर पातर। और तोरे हौसिल्लो का चाहत है जानी, तुसे बतावत नहीं है। अरे हमार बहिनी, ई का कहत हो दादा, ई तो आज हम सुनित हो। नाही हो चल फिरा भौजी, वैसा लाम नियर कहूँ देखे वखे रहा तार भतीजवा, ओका डोलचिया का। तो उ लड़कवा मने कुछ कहे ना आई पा डोलचिया से कि तुहें चाहित है कि का, वैसे खाली देखा ताका करत रहा। तो एक दिन डोलचिया हमसे कहे लाग कि हमरे वरिया बहुत ताका ला, लेकिन जुगुर छल्ला बुआ हमसे दलिया गली ना आई हौसिल्ला का। वैसे मने कही सी डोलचिया। अरे अच्छा बहिनी, लेन देन केतना दीहैं लीहैं? जाओ चल फिरा भौजी, तोहरे वैसे इतना दुनिया भर है दादा, तू केतना लेबू? जब कुलवर से भरा पूरा है खेत बारी, तीन तीन जगह घर, तो आप लेबू काव? ई लेब देब कहूँ जिंदगी भर रहत है? लेवे देवे वाला सिस्टम तो सुनि के हमार खून खौल जात है। अरे चल फिरा भौजी, होशियार बिटिया पाई जात हू, सेवा करी, बनाई खवाई, बड़ी इज्जतदार बा जानियो, और काव चाही? अरे अच्छा, तो अपने मन से समझी। उ कैसे? अब हौसिल्ला के ऊपर टार दिहो। अरे नाही बहिनी, तोहरे भैया से, अपने मर्दू से समझी। ओ का समझे खा, वैसे मने इतनी नीक ही डोलचिया केहू दूसरे जगह होई जाई, बस रह जाबू, पछताबू जानियो। आई जाई कौनो बैठ जाई और खाली दिन भर खाई और करा नाई चाही, सूता चाही, वो मेर पतवा पाए जाबू, चाहे देख लियो। उ तो बेचारी इतनी करवन्नी बा, दिना भर टुपुर टुपुर पूरे घर में डोला करैली। पढ़े लिखे ना आई बा बहिनी ढेर। वो तो का बाबू पढ़ा लिखा ना आई, मने तू तो निहाय तू जो पढ़े लिखे बा तेहू माँ सैत के बनौते खवावत बा, जा देखो। ऐसे का नाई पढ़े लिखे ही, होशियार ही। अभी बताओ, आप लोग खेतिहर आदमी हो, आप घर में के पढ़े है ढेर? जब पढ़ा लिखा आदमी होत है, माहौल वैसन होत है, तो वही तरीके से महतारी बाप सदियों बियाह के बात करत है। अब आपके घर में जब नाई के उतना पढ़ा लिखा है, तब बतिया कही जात है। और आपके घर में जब सब पढ़ लिख के वेल अप टू डेट होत है, तो का करे डोलची का बात कही जात आपके घर में? ई तो बतिया सही कहत ही दुम्मन बहू। अरे हाँ, हमरे दुल्हौ नाई उतना पढ़े लिखे हैं, हम तो एकदम निल्ल हई। हमरे हौसिल्लवो नाई पढ़िस लिखिस, अरे मने भतीजवा हमार। तो वह हिसाब ने बिटियावा नीक ही। हाँ, तो तय कह लियो, अच्छी लड़की ही। चुपाई मारि के। बहुत ज्यादा नापे तौले वालन के जानत हियो, जे बहुत फूंक फूंक चला तेही अघाला, ज्यादा नाहीं सोचे के चाही। और चट मंगनी पट बियाह कइ लियो, मेहरारू मेहरारू खड़ी होइके तय कइ लिहा गए। चलो तो ठीक है ना बहिनी, अब आज दूध लिहे गरहुआत है, कहियो फुर्सत मा आयो हमरे घरे। और सुनो, ओका बिटियो का लिहे आयो, तनिक नीक से बोल बतवा लेबा, देख लेबा सुतारे। बिटियावा का वालू का ना अबहीं बतायो कुछु, वैसा बात बात मा फुसला उसला के लिहे आयो तनी। डलची के मोहिया आपो के लागत है, हाँ? हाँ, सुतार ही बिटियावा ना, नीक तो हइये ही, हंसा करत ही हरदम, सोझ बहुत ही। हाँ, तो इतना तो हमरे डलचिया ही, चाहे जौन कहि दे, जुरते सहि लेती, हंस के रह जाती, सोझ तो हइये ही बेचारी। अच्छा, तो चली था ना बहिनी जुगुर छल्ला, तो फुर्सत मा कहियो आयो सब है। हाँ, तो है।